एक जने जौन हमरे भयकरा निपोरी यहाँ। पूरा जौन हियाँ से हुआँ भाई ज्यादा लइ लेहे हैं। आवे दे, आज उनका देखी का करत हैं। जौन खड़ा हो खा लिया, आज हम पूरा बराबर कइ डाउब जौन। का सो, हियाँ का करता है? देखत ना यहाँ का करते हैं? अरे हम तो देखत है, लेकिन हमरे जमीनिया में का करता है? जमीनिया का, का दिन ज्यादा लइ ले है, यहाँ हम आपन एक बिस्सा रोकावत है, एक बिस्सा हुआँ लइ ले आज पेल के। कहाँ ज्यादा लइ ले हैं हुआँ? अरे हुआँ जौन नपाए रहा ज्यादा ना हो गया था। तबे ले हैं ना, बराबर नाप भय रही तब तो नहीं बोले है। अरे बराबर का, एक बिस्सा तो है ज्यादा है, एक बिस्सा हम रुकावत है, जात होगा जौन कैसे पूछ के आया हियाँ? अरे हमें पूछे वाली का बात क्या है? कैसे पूछी? के कहे तो खोदे के का बतावा? अब जहाँ केहू कहा है न कहा एक बिस्सा तू ज्यादा लइ ले, कहीं चल दे, नहीं, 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 नहीं करे। नहीं तो 4 साल बाद याद आवत है। हाँ, तो का भवा 2-4 साल बाद? अब भाई हमका, अब भाई पैसे की व्यवस्था करे, खोदब, तू जा, जहाँ जौन कइले, बोला ले जेका बोलावे के होए। प्रधान के बोलाए के पूरा नपाई प्रधान निपोरी का करिहैं यार? प्रधान बोलाए देते ही पूरा बात हो जी, समझ गया? हाँ, बोलाए ले। अब खोदे ना, अब हम जाते ही बोला के लेके आवत ही। हाँ, बोलाए ले। फोन लगाई तो प्रधान के लेके तो बताई। जा, बोलाए ले, जेका बताओ। हेलो, हाँ प्रधान, कहाँ बाटे? अरे यार, हियाँ हमार जमीन खोदत हैं, बराबर भर ही नाप, तबो अब आए हैं, पता नहीं कहाँ तहाँ पे हम और ले, हमार काम है, आके का फैसला कर दा। हाँ ठीक है, कितना देर में उबा? हाँ ठीक है, आवा हम मिलत ही रास्ते में, आवा। ये खानो नहीं खा देते, खून कर गई हैं, जा इनके फैसला करावे। पहुँच गया है, रोका। रुका। हाँ, प्रधान दिखात नहीं है का तुमका? अरे यार, तू कैसे बैठा? तू सुबेरे से खाया है, बासी भात खा के आया है। अरे यार, तू हमार बॉडी गार्डी करे आया है कि तू खुदे गिरता है? तुमका दिखाते नहीं है। अब कौनो मारे ना तो तुहिन हम पेलब, तो है सब जौन 3 महीने के चाहिए पैसा कौन मिली? सही बॉडी गार्डी करे। हाँ, और साइकिल के तनी ध्यान दिया। ए राम रे, ए सारेन का आवे जाए के रस्तो नहीं है, कैसे रहा थी ससुरे? ससुरी कोलिया, कोलिया आवे पड़ा था। चला देखी सारेन का मामला है। चला। सारेन जब देखा लड़ता ही रहा थी दोनों भाई, हफ्ता में तो तीन दाँव लड़ाई होत है इनके दू जने के, कई दाँव फैसला कराई। चला की पर हाँ पेली जान रहा। पेलबे ससुर तुम्हारा तो अंगरक्षक है, सही से तो रक्षा कई नहीं पावत है। देखा था कौन मांस चढ़ी है एमे, कैसे पेलबे उन्हान का? अरे यार, लेहे बाटे पर लेहे, चला आवा देखी तो है हम। प्रधान आए हैं, बुलावत हैं, चला पहले। अरे तो प्रधान आए हैं तो हम का करी, आए हैं तो का, जा प्रधान निपोरे के बुलाए नहीं अब क्या? नवाब थोड़ी होई गया, वहीं बुलावत हैं, चला। हम ना जा भाई हुआँ भाई, हियाँ हम आपन काम करते हैं, प्रधान के तू बुलाए यार, हमरे लाए आवे कह दिया, हुआँ थोड़को हम जा भाई। चला ठीक है, हम बुलावत ही। हाँ, बुलावा हुआँ। प्रधान वहीं बुलावत हूँ, आवत नहीं है। चला, चला। हाँ, चला। चला, सारे के। ए, प्रधान आए यहाँ, पहले बात कर ले। प्रधान निपोरी का करी है? राम, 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 राम। प्रधान तोका का कहत है? चुप, एकदम चुप। साले एक भाई है कि बेइज्जती करती है, तू राम राम करता, जितना ओकरे बेइज्जती से हमका नहीं खलत, उतना तोरे राम राम से खलता है। चुप रहा, तोहार जब तक फैसला नहीं हुई जात। प्रधान, हमारे 4 साल पहले नाप भर रही, अब आज फिर खोदत हैं। का हो, नाप भर रही, फिर का खोदत है? अरे, 4 साल पहले प्रधान जी नाप भर रहन, तो इनके एक बिस्सा ज्यादा बाटे हमर नाप में। एक बिस्सा ज्यादा है? हाँ। ई कैसे तब तोका नहीं देखान ही? अरे भाई, ज्यादा नजर आवत, प्लस हमरे ला पैसा के व्यवस्था, घर बनवाए के है, देखे तो हम कहत है। देखा था प्रधान? नापे जोखे गवा है। एमू बात करा। 4 साल बाद याद आवत है। तो आज इस मैटर जौन है, हाँ। बहुत गंभीर है यार। हर हफ्ता में तो आज सबके तीन बार लड़ाई होत है। हाँ, वो तो है। इनके चलिए वैसे। का हो? तो आज चलिए ना, ही है, अपने तो हमरे के देखता है। हमरे देखबे? ए, जब देखा लेके पंगा जुटा रहा था। शांत रहा यार, तू से प्रधान खड़ा है, तू दोनों आपस में लड़े जाता है। प्रधान जी, हम कुल नहीं जाई, तो हमारा फिर से नाप करा दे बस। चला ठीक है, तो हाँ सब कही ठीक है, ठीक है, चला, रस्सी लेके आओ, नाप करा। हाँ, करा ले, चला। चला, दोनों जन नाप करा। चला, ठीक है, चल बे, अब फरुआ रखा। कहो, ज्यादा समय नहीं है, बिरजुआ गोलावा अपने भाई के रस्सी लावेगा, कहाँ चला गा? आवत, आवत, देखा, आवत है। हाँ, आवा इधर। काट दे। आवा हो। ले प्रधान। ई का आया यार, तोसे हम रस्सी मंगा जी, डंडा लेके आवा रहा। अरे यार प्रधान, घरा वाले बकरी लसर दिए हैं रस्सिया में, तो हम कहे डंडवा लेके चला आए। चला ठीक आए हो, यही काम चल जाई, हाँ? हाँ, ठीक है। चला दोनों जने। ई का आया बे? अगवा का मटराता है तू हमरे? अरे प्रधान, अगवा ना हो तो उन्हें चाप दिया तो का खराब? अरे यार, तू पिछवा ही रहा, अगवा ना चापी है, तू पीछे रहा। बॉडीगार्ड निपोरी हो गया था। चला पीछे खड़ा हो। ठीक है, जाते खड़ा हो। अब की आगे आया ना। चलो तू दूजने नापा। हाँ, यार, तोहार सबके नाप क्लियर कइ दीन, लेकिन यार, धूपे में हमार तबीयत डाउन होइ गया। ठंडा संडा मंगाओ, पियास बड़ी तेज लगी है यार। हाँ प्रधान निपोरी, घामे में तो हम दुनो जने मरवाए, अब तू तो खड़ा यहाँ, तबो तोका ठंडा चाही। राम, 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 राम। चुप साले, तो चुप। एक भाई है सार, बार बार बेइज्जती करे जाता, तू रोम, रोम, रोम करता ससुर। प्रधान कहता तो पेल दी। अबे तक का कहत रहा? इतने तो पेल दे चाहिए, हम कहब तो मरबे। गोलियां नहीं है, पैसवा दे तो लेके आई। अरे यार, तो हुआ काहे तनी जल्दी, मतलब गोली वोली नहीं लेने चलते तू, यह के लेके चल दे यहाँ, कौनो मार दे रास्ता में तो एका का करबे देखाई की, हैं? ए प्रधान जी, हगाउन तो नहीं देहा। अब भाई दिमाग खराब होई ना, अपन गोली डाल के तोही को पेल देबा भाई। अरे यार, अच्छा अच्छा बॉडीगार्ड है, पीछे रहा यार, नहीं सही है, तू से उड़ा दे, पीछे रहा। जब तू वैसे कहा था सारे, हम दुई भाई काहे ना गज गई हैं, तो हाँ सारे अब की पैसो ना मिली। पीछे खड़ा। देखा हो, तो आज तुझे नाप हो गया है, तो आज जौन है 8 बिस्सा है और तो आज 7 बिस्सा है। देख ला प्रधान जी, कहत रहे 1 बिस्सा ज्यादा है। प्रधान जी, अब समस्या के समाधान कैसे होए? ऐसा है, समस्या के समाधान यह है कि 1 बिस्सा जौन है हमरे बॉडीगार्ड के नाम कइ द्या, ओकर 3 महीना तनख्वाह नहीं दिए, समझे? प्रधान, प्रधान। का भा हो? कहता कागज पेन लाई, अब अहिना हमार नाम कइ देते। कौन भरोसा? अरे यार, तू पीछे खड़ा रहा यार। अबहीं तो कुछ ना आई तोरे इस तरह चाल दे। खड़ा हो पीछे। प्रधान का सलाह दे चला है। देख ले प्रधान, हम उनका एको बिस्सा न देबे वाला। बढ़ाए का हम खेत मेड़ काट काट बढ़ाए ही, हम उन इतना न देबे, एको चाउर न देबे उनका हम। ठीक है प्रधान जी, 1 बीघा जौन हमसे से बैनामा लेहे हैं, वो हमसे हमका दें 1 बिस्सा। ले प्रधान, हम हमसे एको चाउर न देबे। वो का हो? वो हमरे मेहरारू नाम है, समझा? मेहरारू नाम है का भवा? दे दे यार। नाही, हम न देब, हमका मारी तो। मारी? और का? मेहरारू का मारत का यार? और का, इनका हम काहे दी बतावा? लागत है प्रधान जी मेहर गुलम्मा है, मला साथ मेहरारू। तो यार, ए, का कहत है? ज्यादा ना बोला। हम का बोलत है यार? ज्यादा ना बोला, तू देखा आवत है। अरे यार, तू दूजे चुप रहा, हटा, लड़ाई ना करा जब तक हम हैं। नाही तो कहते प्रधान, हमन का रोक लेवा करा। प्रधान निपोरी का करिए? राम, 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 राम। चल, जा देखते राम, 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 राम। एक तो ससुर, एक तो है भाई बेइज्जती करता, तू राम, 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 बार, बार दिमाग खराब करा, तू उतार दे तोरे दोनों जने का भाई माँ दिमाग तक। आ तू ससुर उतार नहीं पाता। एमे गोलियो ना आया है प्रधान जी। अरे बे गोली नहीं, यहाँ तो ऐसन पेल, ऐसन मार, मार ससुरन का। अगर अब की से बेइज्जती करें हमार मार दे, हाँ? ठीक है, आपकी चाप दे प्रधान। सालन जय दां हो, एक जने आई राम, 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 एक जने निपोरी, निपोरी, निपोरी करता। तो आज एक जने के लफड़ा ना कबो तो भाग जाए, भाग, भाग। अरे यार, यार, तबे तो गरियावत हैं तो का। भाग जा सारे, मार दे। जाते हैं प्रधान निपोरी समझे रहे। ससुर राम, जब देखा राम, राम। आ तू, जमीन चाहे तो का? मामला प्रेम से सुलझावत है तो का फुसकब जरूरी रहा था? तो बॉडीगार्ड बनिला और गोली डलाए ले आपकी। अपने पैसा के डलौगे आप तू। अब की हम अपने पैसे डलौगे। हाँ, डलाए ले अपने पैसा के। हाँ। हमरे पास पैसा भाई नहीं है, नरेगा का ही तबे दे। हाँ। चला।